जीजा। जय राम जीजा। जय राम। कस हो, कैसे इमरजेंसी? असल में यार जीजा, थोड़ा सा पैसा चाही। पैसा? हाँ, देख ले यार जीजा, बहुत उम्मीद लगाए के आई, कतौ मिल जाए, दइ देते यार। साढ़ू लगा गा होता यार। उनके लगा गा रहे। हाँ। वो कहन, "साले साहब, थोड़ा सा लेट होइ गया, हम जमीन में फंसाए दीन पैसा।" यार, कहाँ जमीन लिखा लिया था, कुछ पता ही ना चला हमका तो का। पता ना, लेकिन जुगाड़ करा पैसवा कतौ कतौ से। चला ठीक है, रुका, हम जुगाड़ करते हैं, ठीक है? ठीक है जीजा। व्यवस्था होइ गई जीजा? हाँ, होइ तो गा है यार। तो का भाव द्या? 50 आए पूरा। ठीक है जीजा, बहुत बहुत धन्यवाद जीजा। कहो जीजा। हैं? गड़िया गिराए दे रहा, का स्क्रैच लागा है यार? अरे, एक दिन पे रहे हैं, गोड़ तो पहुंचा ना, लेके उल्ट पड़ा रहे हैं खेते में। हम ना पे तो अपना पिए थे, तो होश में ना रहते, समझे? के, तू ना पीता का? अरे शांत रहा यार, झगड़ा ना करत जा। जीजा। का हुआ? हम तो कहते आज रुकते हैं। नाही यार, मिस्त्री हुआ दूसर लेबर पकड़ ले, माँ काम छोड़िए यार, एक तो लंबा काम आ पकड़े यही। अच्छा, कब अउब्या फिर अब? अरे यार, ससुरारी हमार इतना मान सम्मान हो, तो हम तो अउते जात रहब, ठीक है? चलो ठीक है। अरे तनी जल्दी चली आवा, पैर में मेहंदी ना लगा है तोरे। अरे पैर में ना लगाए, हाथ में तो लगाए हैं, हाँ। ऐसे चल चल दिया जैसे न यार ब्याह में मेहरारू लहंगा पकड़ चले। चल तही हलबुलाई गया है। ना ला दीदी। अरे पगला, ई वाली सड़िया छोटके जीजा के आई, महंगी आय। का कानवा भुनभुनाता हो? ओ, कुछ ना यार जीजा, ई सड़िया सस्ती रही ना, महंगी वाली दे का है दीदी का। ना होई या। ले दीदी। चल आओ, चली फिर, चल रही। ले जीजा, 100 रुपये विदाई। अरे का रहाई दे, छोड़ा ई सब। ले, ले, ले। अरे रहाई दे, देखा जी जेब से इतना टाइट है। अरे रहाई। अरे ले, ले। अरे चाही यार। नहीं यार, ये सब अच्छा ना लागत। चला फिर ठीक है। ना मिलवइया है का? अरे काहे ना मिलाओ यार? हाँ, हम कहे ना मिलवइया है, अभी मेहरारू पाइन गया है अब। बैठबू का आगे चली? चला? चलते ही फिर सर आज। नहीं, रुक जा जीजा, तनी बेर तो जाया वहीं। अरे तू तो बैठा, अब चाहे जाए चाहे ना जाए। चला हो सर, आज के बाद ये तो रुक के आऊ हम। ना, ना, रुका रहा तू। चला फिर, चला आए। चला ठीक है। ले जीजा, का दीदी के दई दे, हाँ? हाँ। और ई तोरे खातिर बा। चला ठीक है। का झांकत बाटे? अरे, ये देखत है कितना बा। 500 या विदाई या जीजा दे दे, ले जीजा। अरे, रहाई दे पैसा। अरे, ले, ले, ले। अरे, कहा थी रहाई दे। अरे, लइ ले यार, ऐसे हमका ना मिला ससुरारी जाए तो। चला, ठीक है, तो एक दूधा मना कहीं कीन जात ना। अच्छा। हाँ, चली फिर सर है। ठीक बा जीजा, चला। चला, ठीक है, होली का अब होली खेले। ठीक बा, चला आया, कोनो बात नहीं। चल ठीक। चला, ठीक है। अच्छा ही बतावा। का? अपना से काहे दो आँखी करा जात हैं? छोटके जीजा के महंगी साड़ी दीन गया, हाँ, विदाई ज्यादा दीन गया, और वही जगह बड़के जीजा का 100 रुपया विदाई दीन गया है और सस्ती साड़ी दीन गया है। हाँ, तो छोटके जीजा ज्यादा पैसा कमात हैं और बड़के जीजा कम कमात हैं। कल के हमका तोका जरूरत पड़े, छोटके जीजा ज्यादा पैसा दे सकत हैं, बड़के जीजा खाइए ना बा तो दइहे का? दिमाग तो एकदम सही लगाए बाटू तू। तो फिर? ई बता तू, जय बार आओ तब आखिर साड़ी लहा लेत हूँ। तुहूँ पाया 100 रुपया विदाई। हाँ, बतावत यह चिप्स के दाम उहे निकला है। का बा, काहे बिना हियाँ रोक देहा? तनी सोहता आइली। ई बिना कही तक कि गाड़ी लेला कमाए के, त लेके चलबा साइकिल, कहबे हमार तेल ना लागे। तोहरे बबुआ दुइ आँखी काम करत हैं, मूड ना खराब करू, बताई। का दुइ आँखी करत हन? तू लेबराना करत रहा, तोका साइकिल दे देन, ठीक है? ऐसी कहे हमरे बाबू के ऐसी बचत होए, सब तेल न डलावे के होए गवहिया। बचत होए थे, तो का करे, उनका दे देन सरकारी नौकरी रहा गाड़ी, उनको अपाची दे यहाँ। तो सरकारी नौकरी उनके तेल डलावे के हिम्मत है ना, ये भी न दे देन। हाँ, तेल डलावे के हिम्मत है। तो हमका कहा जिन गाड़ी लेके, ठीक है कि नहीं? हाँ, तो तनी मनी जौन कमात है, बीचे बीचे लेके जाए बिना ले ले, एक ना, सेकंड हैंड ले ले। सेकंड हैंड ले ले। और नैहरे जाए के नामो जिन लिहो, अब 4-5 महीना बताउ देत ही। का बा साढ़ू, हाँफे लागे का? हाँफा तू, तोहार मेहरारू, ठीक है, हमका ना कहा। अरे थक बहुत बैठा है, चली सढ़ुआइन के। नाही, तू रहा दिया। साइकिल चलावत ना, पसीना तोहरे होइ गया है हमार। अरे घाम लागत रहा ना। चला तू, हम सब सोहताई के उबे। यार, मूड खराब रहत है यार। का भा? का भा, कुछ ना, तोसे अब का बताई तोसे। चल दिए सढ़ुआइन। जा इनके सथवा। चली जा। तू अकेले उबे आसान रहे। चली जा, तार रह गई हमका मूड ना सरकाओ करा। अरे यार, पगला जी साढ़ू भाई, एकदम से ना लग जाता ही हम, घरे तक छोड़े के कहत ही। ना, तू रहा दे छोड़े, ठीक है? आपन मेहरारू घुमाउबे ना, ओकरे बाद दूसरे के मेहरारू ज्यादा घुमावे तेज रहबे। मतलब भलाई के जमाने ना आया है। कवन भलाई जमाना है? अरे यार, थक गया, छोड़े के कहा देत, हमको छोड़ा ही ना देता है। ना, तू रहा दे छोड़े, ठीक है? चल तई फिर न जाबे। कहो। हैं? का भाई, हमें पाया है, देख, कौन धोती है, देखी। एक ही साड़ी है, एक ही तरह गिफ्ट दे है हमका। गिफ्ट दे हैं तोका? या बा, हाँ। अब एका घरे खोलब तबे पता लागे का बा है एमा। देख ले, हमका एक ही गिफ्टो ना दे सकत हैं, हमका गिफ्ट दे हैं यहाँ। अरे तू विदाई पाए हो, विदाई थोड़ी पाए होइहैं। अरे सरकारी नौकरी कमाला ना। ई बरे पहिले कहत रहे बियाह जिन करावत, कहा नाही, हमार दोस्त हमसे दोस्ती है, जमत है, लइ ले, हम का करी? अरे तो बियाह कराए दे, एके मतलब ना हुआ कि तोहरे नैहरो वाले पागल कुकुर काट ले रहा, उल्टा सीधा काम कराए। ठीक है? 500 विदाई मिले रहा है। अरे त का एक एक चीज बतावत आ, हियाँ जीव जारत है, तो जौन पाए है लग जा चुप मार के। हमका उहे 100 रुपया पकड़ाए दे हैं यहाँ। अरे त हम ऐसे लेके जाबो त करी थी, और तू का वो चिप्स लेके चला गए रहा है? अरे यार भैया, कमात हा तो लइ जात हा, ठीक है ना? भाई हमरो जगह तुहू होते ना, तुहू अपन जेब से पहले टोइयौतिया केतना का बा तो लइ जाई। अरे ससुरारी जाही, जे जात लइ जात ढेर चीज, समझे? आ यार, नवा नवा बियाह के है, तबे जनवावत है, नहीं देखब तो है। तो हम चल देखी साल। हाँ, तो जाते ना के रोकत थोड़ी है तोहका। सब वैसे सार हैं, ससुर वैसे सरहा, सब वैसे यहाँ एक्के खपड़ी में नहवावा बाटेन। अच्छा चला या भनभनात जिन चला रास्ता में। ज्यादा करे तब हम इहे साइकिलिया पलट दे, पिछुआ गिर जाबू तू। पहिले बताओ तब पलट देब, गिर जाबू, हम गड़िया से चली गए होई। चली जा। अब चली का जा। चली जाई, चला गए तो। बड़ी गाड़ी जवासी है उनके साथे। चला अच्छा। हम जान दे ना, पसंद होई है तोहका ना। फालतू बोला ना, अब समझत नहीं। हम फालतू बोलत ही, सही बात बोले का आवत ही, आदमी के कल्लावई करत है। हाँ, का बात करता, पसंद होई है, मतलब अपने बहिन के घर उजाड़ब? अरे दुनिया देखत है, का का उजाड़ देता, तू तो घरे को बात करती है। हम दुनिया में ना है ना। ढंग से चला। ए, तेरी ऐसी की तैसी तोड़ डाऊ हम सब। जीजा हो, ए जीजा। का बे, इतना तेज आवत है जैसे भूकंप आइ गयो होय? जान ला जीजा, हमरे जिंदगी में भूकंप आइन बाटे। हम कहते जीजा, ये जान ला, हमरे ऊपर मुसीबत के पहाड़ फाट पड़ा है। का बा, घरे सब ठीक ठाक बाटे? दीदी, घरे सब ठीक है, पर हमका 50,000 रुपया वहीं चाही तुरंत। का हो? हाँ जीजा। 50,000 रुपया तनी के राशि न वा कि हम रखे होबे, 2-4 हजार काम हो तो दे देइत। नहीं यार जीजा, हमका 50,000 रुपया दे यार, कतौ व्यवस्था कर दे यार। नहीं घरे हमरे जोन अटना कनेक्शन कट गया यार, हमरे ऊपर मुकदमा हो जाए। हाँ। बिजली के बिल आए बा यार। अरे तो और चलाए ला हीटर, पूरी ठंडी हीटर के मजा लेहा तो ना जानता है। यार जीजा, हम ना जानत रहे यार, इतना बिल आ जाए जीजा, कतौ व्यवस्था कर दे ना, जब कनेक्शन कटे ना, गाँव में बहुत बेइज्जती होए हमार। तो पैसा तो घरे ना आए बस। जाई कहत जीजा खिया देखियो नहीं। हाँ, उन्हीं छोटके जीजा खिया जाया, उन्हीं के पास होबे, उनके पास का होए। बात सही कहती है। बैठा, हम आवत ही आए। ठीक है जीजा। थोड़ थोड़ जमा करे होते भैया, तो काहे दिक्कत ही न होत इतना। चिन्हौटी का है ये हमारा? का रे लौंडे? ललुआ? का बाबू? बाहर निकल पहले। का बा? ई बतावा। हाँ। दुइ दुइ तीन तीन दिन होइ गए ससुरारी पड़ा हा, दुलहिन तोरे हमका बिगड़ा थी। अरे तो बाबू, सरहज बोलाए रही तो गए रहे। अब देखा तोहरो सरहज बोलावत रहे, तुहूँ जात रहा होबे अपने ससुरारी। फालतू जबान जिन लड़ा, मारब एक घंटा से सुनाती। हम जितना बताई उतना बतावा करा बस तू। का बाटे फिर बतावा? अरे तोहरे घरहू काम है, जोड़ उठा जाके तोपा है। अरे हमेशा ना पहुँचे रहित, एक दिन चला गए, बरबराए लगबे हियाँ। ससुरारी एक दिन क्या तय, 2 दिन क्या? चलो हाँ बतावे तू हमका। अच्छा, हमका ज्यादा ज्ञान जिन बांटा, समझे? जय राम जीजा। जय राम, कैसे अचानक हो? और बेटा बैठा। बस ऐसे जीजा अचानक आवे के पड़ी गवा। का भा बतावा? तनिक जरूरत रही पैसा का। पैसा का? हाँ, बहुत ज्यादा जरूरी है। कितना चाहिए? 50,000 रुपये। 50,000? हाँ जीजा। अरे यार, 2 दिन पहले तोहका बतावे के रहा यार। का भा? असल में यार, एक जगह जमीन बिचात रहा है। हाँ। हुआँ यार, फंसाए दिन जमीन, मजे के रुपया लाग साला हुआँ। अब भाई तो यार है ना, अब का बताई? देख ला, कतौ जुगाड़ होइ जाए तो कइ देते, बहुत ज्यादा जरूरी है, नहीं आइत ना। का कमवा रहा? असल में हमका अपने सारे के देइ के है। अच्छा। हाँ। दे दे बेटा, हो तो। है ना यार, देख लेगा तू और देख ले जाने। चला ठीक है, चलते फिर, हाँ? ठीक है, चला। चल दे बाबू। चला बेटा। का रे लौंडे। हाँ। तै जमीन खरीदे साले, हमका एको आखर बताए नहीं तै। अरे बाबू, जमीन उमीन हम ना ली नहीं। तो? अब भाई इनका 50,000 रुपये हम देख के दे दी। हाँ। अब पता ना ये दे पावे कि ना। अच्छा, हाँ बेटवा, इहो सही कहत है। हाँ, दी मेरे मना कइ दिन। चला ठीक है, मुला एक काम करा करया। का? धाय धाय ससुरारी जिन जाव करया बस। ठीक है, ना जाब। आ सुना, ई ढा चिनौती रखे रहे परो का होइए। आज 2 दिन से ना मिलती है। मतलब हम खाई थी कि हमार मेहरारू खात है? अरे तो का होइ गए? हम काज नहीं का होइ गए यार। तू तमाकू खा, पहाड़ भा है हमार, तोहार सब देख जोन सहूर है। सोवे लागे अब तू? का करी न सोई तो? चला आलू ये खोद ले। काहे मतलब तोहरे मारे एक दिन हम आरामो न करे पाई आए? अरे आराम का करे बताओ तो, हमका अकेले आलू खोदे के पड़े, आज छुट्टी है बाटे, चला खोदाई ले। अरे छुट्टी है तोहरे तो छुट्टियो मा भाई। केतक हमरे वजह से छुट्टी भया है? जब तोका कहे सुबेरे चली चलू, तब तो वही 10 घंटा लगाए है नैहरे में। हाँ, सुबेरे चले चलू तो बताऊ सकत रहे एक दुइ दाईं, सुबेरवा तनिक हलबुलवा होतो तो न जाइत। अलुइयो नहीं खन सकत, यह सब हमहिन करी साले का। चला अच्छा, खनाए ला तनिक, आधी खनाए ला, आधी हम अकेले खन लेब बाद में। बहरो खटे, खेतो में खटे। जीजा। आवा ही आवा खेतवा में। कैसे हमरे भैया चला आवत ना, कुछ भुलाई गए रहा का तू? टोपी भुलान रहे हैं। जय राम जीजा। जय राम। कस हो, कैसे इमरजेंसी? असल में यार जीजा, थोड़ सा पैसा चाहिए। पैसा? हाँ। का बात है हो, बतावा? अरे बात यह है कि केहू के दे क्या है, मतलब अपने सारे के देबे, और 50,000 रुपये चाहिए। 50,000? हाँ। भैया, 50,000 तो हो न पाए अबहीं। देख ले यार जीजा, बहुत उम्मीद लगाए के आई, कतौ मिल जाए, दे देते यार। साढ़ू लगा होता यार। उनके लगा का रहे। हाँ। वो कहन, "साले साहब, थोड़ा सा लेट होइ गया, हम जमीन में फंसा दीन पैसा।" यार, कहाँ जमीन लिखा लिया था, कुछ पता ही ना चला हमका तो का। पता ना है, लेकिन जुगाड़ करा पैसवा कतौ कतौ से। चला ठीक है, रुका, हम जुगाड़ करते हैं, ठीक है? ठीक है जीजा। कहाँ जाई? एक काम करी, सेठ लगे देख ली का? देख ला, कहीं जान दइन दे। चला ठीक है, हम देखत ही। चला, चला भैया, पानी उनी पिया। का भा दीदी, जीजा अबे आइन ना, बहुत देर होता है अब। आवत होइहें भैया, जनता यहाँ गा हम आगे पइहें तब अइहें।